केतना हरियर हरियर सोहिनवा के पतवा भय बाटे, मन एकदम से देख के हमार हरियर होई गा हरियर। हाँ, हाँ बहिनी, यही बरिसिया में तो हमार सोहिना का पाता अधिकार रहत है। हमार बड़ा दिन से मन कहत रहा कि कौनो दिन ले आई सोहिना का पाता तूर के और बनवाई और खाई अपने पतोहे से। बड़ा हमें नीक लागत है सोहिना। बहुत दिन से हमार मन कहत रहा सोहिना खाए का। हाँ, चली आज तूर के लइके चलित है। आज अपने बड़की दुलहिन से कहब कि अपने हाथे तू बनाओ रचि के। हाँ, उन्हीं बढ़िया बनावत ही, खूब चुटुक के बनइहैं, चाय के साथे खाबे। खूब नरम नरम पाता है। सगर के तूर लीत है, जुनिया खाई जाई, बिहानो खाई जाई। हाँ, बनाई दिहे दुलहिन, उसिन के धई दिहे ना, तो बिहने पार चाय के साथे सुबेरे सब अपन तरवर के खाई ली, हमहू खाई लेब। हाँ। चला बहिनी, भर टोकरी तूर लिहन, अब चली घरे। रतिये दाल वाल भिगवाई दिहे रहन दुलहिन से। चली अब लइके पहुँची, तब बनावे, ओकरे बाद खाई 2-1 घंटा बाद। सावन का दूसरा सोमवार हुए, लेकिन ना हमरे हाथे मेहंदी लाग और ना हमारा चूड़ी पहिन पायन। आज अपने झिनकुआ के बापा से कहब कि जाई के हमरे खातिर मेहंदी और चूड़ी लइके आवे, लगाई और पहिनी। पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना हो राजा, मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। हो राजा मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। साइकिल से ना हो, साइकिल से ना हो पिया मेहंदी, हो राजा मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। ओ बलम मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। हे बड़की दुलहिन। हाँ सासू अम्मा, आई गयो पाता तूर के। हाँ दुलहिन, देखो भर टोकरी ले आए हई। एका ले जाओ, अच्छे से धोए धाई कई, दाल वाल पीस लियो, खूब बढ़िया चटक के मसाला पीस लियो और अपने हाथे रच के बनाओ, ठीक बाटे? ठीक अम्मा, लाओ, रतिया तो दाल वाल भिगाई दिए रहन, लाओ पीस पास के बढ़िया के चुटुक के सोहिना और चाय बनाई नाश्ते में सुबेरे। लिया दुलहिन लिया, ले जा खूब बढ़िया पानी दू तीन धोई के, झकझोर झकझोर के एक एक पाता, ओकरे बाद फिर बना डारो। ठीक है सासू अम्मा, चलो अब झाड़ू वाड़ू बाद में लगाइब, पहले चली बनाए कुछ जुआस कइ दी, काहे कि बड़ा टाइम लागत है। चलो बड़का तो लई गई सोहिना के पाता बनावे खातिर। जाए परदेसिया क अम्मा का, लड्डुआ क अम्मा का बुला लाई, कहत ही कि जब बनवाई तो हमहू के बुलाई लो, दुई पीस खाई लेबे। हमरे घरे नाई बनत ना था, केहू सुझबे नाई करत, बनाई खियाई देई। जाई बुला लाई वहनहू दुनो मिलन के, आ कह दी कि आई जाए चाय पे हमरे घरे। पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। अरे बड़की जीजी, पाता त कहाँ से लइके आवत है तूर के? अरे छोटका, हम नाई तूर के लइके आवत है, सासू अम्मा तूर के लइके आई हैं। सोहिना के पाता हुए, सोहिना खाए के बाटे बूढ़ा के, रतिया दाल भिगाए दिए रही, तेजनिया तूर के लइके आई हैं, कहीं दुलहिन बनाए डारो। ए जीजी, गैया भैंसिया के सानी पिसानी और पानी दाना अबहिन नाई दिहो का? हाँ छोटका, अबहिन सानी पिसानी दिहन है, अबहिन झड़ुआ लगावत रहन, कहन झाड़ू उड़ू लगाई देई, तब जाई गाय भैंस के सानी पिसानी चलावे। काहे, का भय? अरे जीजी, बहुत भें भें किहे बाटी, अब हमें बहरे निकले के इजाजत नाई बाटे कि जाई बहरे निकल के सानी पिसानी करी, तो वह तुही खियरत रहन। अरे बाप रे बाप, अब सारा काम छोड़ के पहले हमें गैया भैंसिया सानी पिसानी देवे के पड़ी, तब दूसरा कोनो काम करबे। ए जेठानी जी, काहे काम में टेंशन लिए, वो हम हई ना, संभाल लेबे। ला, एक पाता क टोकरी हमें दियो, दाल वाल पीस के मसाला साला हम बढ़िया के सोहिना बनाए दी था, चाय के संग ये बस सबे नाश्ता कई लिया। जा अपना जौन करे के बाटे सानी पिसानी कई के अपन नहाए धोए लियो। बनाई लेबू छोटका सोहिना? हाँ जीजी, बनाई लेबे। ठीक है छोटका, तो जा तू अपन सोहिना ओहिना बनाए के चाय बनाए डारो, हम गैया भैंसिया के सानी पिसानी कई के नहाए धोए ली था, ठीक है? ठीक है जीजी। चली दादा, पहले गाय भैंस के सानी पिसानी दियाई, तब दूसर कौनो काम करब। बाप रे दादा, हमार गैया भैंसिया चिल्लात हई मार के। चली हमहू बढ़िया के सोहिना बनाए डारी, बूढ़ा आज खइहैं ना तो खुश हो जइहैं खुश। इतना रच के बनाए देब खूब बढ़िया चुटुक का सोहिना। बनवारी के अम्मा, आ परदेसी के अम्मा, लड्डू के अम्मा, आओ। ये बैठी ई पेड़वा के निचवा। अरे बन के बनवारी के अम्मा सोहिना वोहिना खाए भयो? अरे कैसन बोलत है हो परदेसी के अम्मा? बलवाए ही तोहरे सबके नाश्ता पानी करे खातिर, तो हम अकेले खाई के बैठी जाबे? आओ संगरी खावा पिया जाए। अरे बनवारी के अम्मा, हम तो मजाक करत रहन, हंसी करत रहन। हमें मालूम बाटे कि हमन के बोलाए हो तो हमन के संगरिया खाबू, अकेले नाई खाई बैठबू। मंगाई थे सोहिना अपने दुलहिन से कही कही। बड़की दुलहिन हमार बहुत बढ़िया सोहिना बनावत ही। खाबो ना तो खाते रह जाबो, खाते। हाँ, इतना बढ़िया सोहिना हमार बड़की दुलहिनिया बनावत ही, बोलाइत है उन्हें। अरे दुलहिन, होई गा हो, चाहवा नाश्तवा तो ले आओ। देखो ये दोनों सखी हमार आई गई। हाँ, हाँ, सासू अम्मा आई गए लइके। ले आन सासू अम्मा, ले आन। ले सासू अम्मा, अपनो लियो, ले खाओ। अरे छोटका दुलहिन, अपना कैसन लइके आवत बाटू? बड़की दुलहिन कहाँ है? कुछ करत होइहैं जीजी अम्मा अंदरवा। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, कौनो बात नहीं। खाओ सखी लोग, खाओ, खाओ, देखो कितना बढ़िया लागी, खाओ। गरम गरम बहुत अच्छा लागत है, खाओ। खाओ आप लोग, हम चाय लेके आवत है। हाँ दुलहिन, ले आओ चाहवा, चाय के साथे सोहिना का पकौड़ी खाओ ना, तो ओकर अलगे ही मजा बाटे। जा ले आओ चाहो। ठीक है अम्मा। अरे बाप रे दादा, का बनवारी का अम्मा, कौने दुश्मनी कादा पूरा करत बाटू? का बिगाड़ दिया रहन हमरे सब तोहार, हैं? जौन ऐसन सोहिना खियाई के हमरे सबसे बदला लियत हयो। का बनवारी के अम्मा, झूठा तारीफ अपने बड़की पतोहिया करत हियो? कहत रहियो कि हमार बड़की पतोहिया बड़ा बढ़िया सोहिना बनावत ही, हैं? ऐसे, ऐसे, एमा सोहिना में न खटाई बा, ना नेबुआ डारे हैं, मार कनकनात बाटे, गटई एकदम से हमार खराब होई गए। ऐसे कैसे बड़की दुलहिन से गलती होई गए इतना बड़ा, हैं? ऐसे कैसे ये बनाई दिही बिना नेबुआ, बिना खटाई का, हैं? भुलाई गई का कि सोहिना में नेबुआ खटाई पड़त है तब कनकना मिटात है, हैं? कौन यार के बनाई दिही बिना गरम में न का, धई दिही उसिनी का। ई लड्डुआ क अम्मा और बनारसिया क अम्मा केतना हमार बेइज्जती करत बाटी, हैं? हमार इज्जतिया उतारत बाटी नन्ने दूना मिली। ई मोटका को जैसे रुक जा, बोलाई थन है, पूछत है कौन मेर बनाई है। दुलहिन, या दुलहिन, बड़का हो। हाँ सासू अम्मा, का भा, चाहवा ना लाए छोटकिया बहिन? ले आन जेठानी जी, ले आन, चाहो ले आन। अरे आ बड़की दुलहिनिया, आज बगैर मन के बनाए है का सोहिनवा? कि भुलाई गए है सोहिना कैसे बनत है? ई ऐसे रच के बनाई के धई दियो। का बा सासू अम्मा, अच्छा नाहीं बना बाटे? का अच्छा बना बाटे? मुँह में नाहीं परत बाटे, इतना कनकनात है, हैं? ना नेबुआ पड़ा बाटे, एम्हा ना खटाई पड़ा बाटे। कैसन बना है रे मोटकी? अरे सासू अम्मा, हम नाहीं, छोटकी बनाइस, छोटकी। का कहत हू बड़की दुलहिन, छोटकी बनाइस? हाँ, हाँ, सासू अम्मा। अरे बड़का दुलहिन, तुहे नाहीं मालूम बाटे कि छोटकी भगभेली बाटी, ओका कुछ भी नाहीं आवत जात है, हैं? तू कैसे ओका दे दिहू बनावे का? सासू अम्मा, कैसन ई दोनों काकी के सामने हमें भगभेली ओली बोलत बाटिन, हमें बहुत बुरा लागत बाटे। अरे सासू अम्मा, हम लइके जात रहेन, उतने में छोटकी आई के कहिस कि गइया भैंसिया चिल्लात हिन मारे भूख प्यास के, तो कहिस कि लाओ जीजी, हम लइ जाइत है, बनाइत है, अपना जाओ गइया भैंसिया का पानी सानी चलाई दियो। तो हम वहाँ चली गए ना, छोटकी के पूछबो किए ना कि बनाई लेथियो ना, आवत है ना तोहरे, तो कहती हाँ हमरे आवत है, तो हम चली गए वहाँ, ये बनाए लागी। ए छोटकी दुलहिनिया, तोर माई सिखाए नाहीं बाटी का तोका कि सोहिना ओहिना कैसे बनात है, हैं? अरे कौड़ी तू महंग बाटू, कौड़ी के महंग, एक पैसा के तू नाहीं है, कुछ भी नाहीं आवत जात है, हाँ? कुछ भी नाहीं, ना खाना पानी सुतारे बनावे सुनावे आवे, ना औरो कोनो काम एका करे आवे, खाली बस चली आई मुँह उठाई के ससुरारी। खाली खाए के जानत ही, खाए के, कुछ भी नाहीं आवत जात है का कुछ भी। अरे शांत होइ जा बनवारी के अम्मा, गलती होइ गई। अरे नाहीं हो परदेसी के अम्मा, गलती का हो? जब आई तब ना गलती मान जाई। एकरे अइबे नाहीं करत है तो कैसे कहिस कि हमरे आवत है, ला हम बनाई देई, हैं? कौनो चीज नाहीं आवत है का बनावे, ना खाना, ना पानी, ना साग, ना सब्जी। केतना महंग महंग सब्जी ले आओ, बनावे बैठी ना तो रच के धई देती, पूरा पैसा बेकार होइ जात है, इतना महंगा महंगा सब्जी लेके आओ। ना हमार मन रहा सोहिना खाए के कि काही बताई, पूरे मन के हमरे सत्यानाश ही छोटकी दुलहिनिया कइ दी, सत्यानाश बरधी। बड़की दुलहिन, ऐसे ना कोनो चीज बनवा बनवावा करो, भले आधा एक घंटा लेट सही, अपने बनावा नावा करो। हमार पेट नाहीं भरत एकर बनावल, का जनी का सीख के आए बाटी, कौनो ना काम कहई ना काज कहई है, खाली बस मुँह बनावे आवत है। अच्छा अम्मा, शांत होइ जा, हम प्याजी का पकौड़ी बनाई दी था, चाय साथे नाश्ता कइ लियो। बिहान पाता ले आयो, हम फिर से बनाई दिया भाई। हाँ ठीक बाटे बड़का दुलहिन, जा, जा प्याजी का पकौड़ी काट के आपन बना डारो, चाय के साथे खाई लिया हमरे सबे। बिहान फिर से सोहिना बनाई तो बुलाई के खवाई देबन का सब खाई। ठीक, ठीक है अम्मा। कि कना रसोई घर में किनारे न जाए दिया करो, कुछ आवत जात नाहीं करे, खाली बिगाड़े आवत है, बिगाड़े। बड़की जीजी बताई भी नाहीं कि एमा खटाई और नेबुआ बुआ पड़त है कुछ, जैसे घर कटात नाहीं, हमें नाहीं मालूम रहा, जानत ही कि नौसुखिया है, धीरे धीरे सीखत है, तो जीजी के हमें बतावे के नाहीं रहा, लेकिन एनहु चाहत रही कि हम डांट खाई, बोल खाई। गाँव गली के मेहरारून के सामने सासू अम्मा हमार पानी उतार दी, केतना हमें बेइज्जत की। अरे मानी थे हमरे कुछ नाहीं आवत है, लेकिन कम से कम बतावे तो चाही। केहू के सामने ऐसे केहू के बेइज्जत नाहीं करे के चाही सासू अम्मा के। हमें ऐसे बेइज्जत के दी, हमें बिल्कुल भी अच्छा नाहीं लागे। 10 दिन बाद। आज हम अपने हाथे अपने सासू अम्मा खातिर खीर बनाए हई। सासू अम्मा सुनेन है कि खीर बहुत पसंद बाटे, तो अपने हाथे रच के ना खीर बनाए के जाइत है, उन्हें खुश कई द्याबै। तब तो हमार तारीफ करिहैं, हमार तारीफ कभो नहीं करती सासू अम्मा। हम अपन तारीफ अपने सासू अम्मा के मुँह से सुने खातिर ना बहुत ऊ है कि हमरो सासू अम्मा हमार तारीफ करें। त यही नाते आज खीर बनाए है और सासू अम्मा हमार अब तारीफ करिहैं तो हम तो फूले ना समाबै। हमरे जेठानी का हरदम तारीफ के पुल बान्हे रहती, हमार बड़की, हमार बड़की करे रहती, वैसे सोचित है हमहू का हमार सासू अम्मा छोटकी छोटकी किहे रहें। हाँ, यह नाते हम अपने सासू अम्मा के ना खूब अच्छा अच्छा सीख सीख के खाना पानी बनावत है, अच्छा अच्छा काम करत है सीख सीख के कि जैसे हमार सासू अम्मा खुश रहें। हाँ, हम ऐसे सोचत है कि ऐसे काव करी जैसे हमार सासू अम्मा हमसे खुश होइ जाएं, हमें बोले डांटे ना, केहू के सामने हमें बेइज्जत ना करें। हाँ। अरे नाही रे बहिनिया, जस हमार बड़की दुल्हनिया बाटी, वस हम छोटकी के नाई पायन। हाँ, अरे एक नंबर के बर्ध बाटी उ बर्ध, केथू लायक नाई बा, कौनो चीज के सहूर नाई बा वका। हाँ, कौनो चीज के नाई सहूर बा, न खाना बनावे आवे, न केहू के सामने बोले बतुआवे आवे, न औरो कौनो काम करे आवे, कुछ भी नाई आवत है रे बहिनिया। हैं? ई का सुनत है सासू अम्मा? फोनवो में हमार सबसे बुराई करत ही, हैं? गाँव मोहल्ला मेहरारून के संगरी तो हमार बुराई करते ही, हैं? सबके सामने हमें डटते चिल्लाते ही, अब फोनवो में नात और रिश्तेदार से हमारी बुराई करत ही, हैं? अरे बहिनी, अब का बताई, अगुआ फंसाए दिहिस हम्मे, नहीं तो हम बियाह करतन भला इनसे। हाँ, अरे उहे बड़की पतोहियो के बारे में बताए रहिन, तो उहे सोच के हम कई लिहन कि जैसे बड़की मिली बाटी बताए ही, वैसे छोटकियो हुई, लेकिन एक नंबर के बैल बाटी बैल। हाँ, अरे हमरे बड़की कौनो ऐसन चीज नाई बाटा कि ना आवत हुए, बहुत संस्कारी और बहुत सहूरतदार बाटी। हाँ, तब मने और का जिम्मेदारी आपन समझत ही, जिम्मेदार औरत बा। आ ई बिल्कुल भी जिम्मेदार नाई बाटी, बिल्कुल भी नाई। खाए नहाए जानत ही बस। ओकर हम्मे नाई भरोसा बा कि छोटकी हमार बुढ़ापा निपकाई ले। छोटकी का हम्मे बिल्कुल भी भरोसा नाई बाटे। हमरे इहे बड़की के ऊपर भरोसा बा, इहे हमार करी, हमार बुढ़ापा भी और बहिनो भी। एकर छोटकी के हम्मे नाई भरोसा बा कि हम्मे संभारी और करी हमार। हाँ, जब अपने ना संभार पावत ही तो हम्मे का संभारी? हाँ, तब का? हाँ दीदी। बस, बस, बहुत होइ गए। बहुत सबके रिझावे मनावे के चक्कर में हम इतने दिन से लाग है, लेकिन अब नाई, अब नाई केहू के मनाइब, जनाइब और रिझाइब, केहू के नाई, बस होइ गए। बूढ़ा के मनावे के लिए हम काव काव नाई करी थे। सुबेरे 5 बजे उठे लागेन, झाड़ू पोछा करे लागेन, दिया बत्ती, नहाए धोए के पूजा पाठ करे लागेन, हैं? अपने आप का हम एकदम से बदल लिहन बदल, लेकिन तब्बो ना खुश हई। बताओ यार, गांव मोहल्ला में हमार बुराई कई के इनके नाई पेट भरत रहा, अब फोने पे नातो रिश्तेदारों से चालू होई गए। कुल हमरे जेठानी के वजह से हुअत बाटे। जौन कुछ भी आज हमरे साथे हुअत बा ना, ओकर जिम्मेदार जेठान है, जेठान। जब देखो तब बूढ़ा के मुंह पे हमार बड़की ऐसे, हमार बड़की वैसे, हमार बड़की हई करत ही, हमार बड़की हऊ करत ही, हमरे बड़की खाऊ, हमार बड़की हई, हरदम बड़की, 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 बड़की किए रहत ही। बहुत भरोसा बा ना बुढ़ंचो तुहें अपने बड़की के ऊपर। अब ऐसन कुछ चाल चलब ना, जैसे तहार भरोसा टूट जाए, टूट। ओकरे बाद फिर हमार माला जपो, जैसे बड़की के माला जपत बाटियो ना, तब ओकरे बाद हमार माला जपबू। जब तक बूढ़ा के नजर से बड़का के गिराइब नहीं ना, तब तक हमार माला तू ना जपबू। बहुत होई गए सिधईपन, अब ना सिधईपन से हमार काम चले वाला बाटे, अब टेढ़ हम बन के रहब। एक हफ्ता बाद। अरे हमार बहिनी हो, अरे हमारी अम्मा, अरे हे अम्मा, अरे तोर छोटकी बिटिया आए बाटी, हमरो ओरियन तनी देख ले, हमहू का कवार अकवार दई दे। ए हाँ बिटिया, बोलवाइन है त हम नहीं जानब कि हमार पूजो बिटिया आए हैं। आ बिटिया, आ तू ककवार दई दे। अरे हमार बहिनी, ए हमारी अम्मा रे। अरे नंदरानी लोग, हाँ भौजी, तहार नंद लोग आई गई, तोहे परेशान करे। अरे नंदरानी लोग, तोहरे लोग के हक बाटे अपने भौजाई लोग के परेशान करे का। आ कौन परेशानी दिक्कत बाटे? उल्टा हमें देख के बहुत खुशी भय कि तोहरे दोनों जनी आयु। नमस्ते बड़की भौजी। खुश रहा नंदरानी, मांग कोख से भरी रहा। अरे दोनों नंदरानी कब आई? ए बड़की दुल्हनिया, हम ही फोन कई के बोलवाए इन्हन के लोग के सास से बात कई के, कहने बिटियन के भेज दियो, सावन भी चलत बाटे, आवे अपन नैहरे में सावन अवन झूल लिया, अपन झूला उला कजरी जरी गाई के, आ सोचत है बिहान न शिव चर्चा कराए दी घरा में। हाँ, तो शिव चर्चा में इनके दोनों जनी भी शामिल हो जइहैं, तै नाते बोलवाए लिहन। अब पंचमियो नजदीक आवत बाटे, तो पंचमियो मनाए लिहैं। अच्छा किहू सासू अम्मा, अच्छा किहू, बहुत अच्छा किहू, जौन दोनों नंद के बुलाई लिहू। ए बड़की दुल्हनिया, तुही से हमें उम्मीद बाटे, छोटकी से तो कौनो उम्मीद बाटे नहीं कि उ तनी कुछ काम धाम करी, हैं? और करबो करी तो बिगाड़ दियई, तो ओसे तो हमें उम्मीद नहीं बाटे। तुही से उम्मीद बाटे जौन बा दुल्हन। काहे अम्मा, काहे ऐसे बोलत है? छोटकी भौजी से नाई उम्मीद बा? अरे बहिनी, तू नाई जनतू, तोहार भौजैया भगभेल्लर बाटी, ओका कुछ नाई आवत है, ओका कौनो काम नाई आवत है, बस काम बिगाड़े आवत है। बस बूढ़ा बस, बिटियो बाकी रही, बिटियोनो से अपन हमार बुराई बतुआई लियो और अपने बड़की दुल्हनिया के बड़ बड़ गीत गाई लियो। बड़की दुल्हन, तू जिम्मेदार है तो जिम्मेदारी अच्छे से निभा ले जाबू, हमें तोहरे ऊपर पूरा भरोसा बाटे। बिहान सुबेरे 4 बजे उठ जायु, घर दुआर मुहारा कुल धोए सफाई का, अपन जहाँ गोबरे से लीपे रही गोबर से लीप दिहु और कुल घर दुआर बढ़िया से धोए धाए दिहु। ओकरे बाद में शिव चर्चन में जनते हो का प्रसादी चढ़त है, खीर मेन रहत है खीर, तो अपना बनायु अपने हाथ से खीर उर प्रसादी उरसादी कुल बनाई के अपना तैयार किहु दुल्हन। हाँ, छोटकी दुल्हन के लग ना लागे दिहु, नहीं तो बना काम उ बिगाड़ दिए। ठीक है सासू अम्मा, बिल्कुल भी टेंशन ना लियो, टेंशन से एकदम मुक्त हो जाओ, हम बिहान सब कुछ संभाल लेबे। और ऊपर से दोनों नंद भी आए हैं ना, उन्हों दोनों जनी अपन हमरे संगरी तनी लग लाग जइहैं। हाँ, यही नाते तो दुल्हन अपने दोनों बिटियन के बुलाएन है, छोटकी दुल्हन के तो कोनो भरोसे नहीं बाटे। आ ही ना तू अकेले परेशान हो जाती है, नाते दोनों बिटियन की बुलाई लिहन कि लाग लपटिया कराई लिहन, शिव चर्चा भी हो जाई। हाँ, ठीक बाटे अम्मा। चलो नंदरानी, चाय पानी नाश्ता वास्ता पियो, खाओ, चलो बैठो अंगनवा में। हाँ भौजी, चलो, वैसे भी भूख लाग बा, घर से खाना खाए के ना आया ही। चलो कुछ नाश्ता पानी चोट चटकार बनाओ, खाई। ठीक है नंदरानी, आओ। चलो, जिम्मेदारी तो बड़की दुल्हन के ऊपर सौंप दिहन, हमें पूरा भरोसा बा अच्छे से कुल निबुक जाई, हमार बड़की दुल्हन कुल संभाल लिहैं। इही कुल के मौके का तो हम इंतजार करत रहन बुढ़ंचो कि कब हमें मौका मिले, जौन तोहरे नजर में ना ई बड़की जीजी के जौन माला जपत बाटियो, ई माला जपब छोड़ दियो। तो भरोसा बाटे तुहें अपने बड़की पतोहिया पे, हम तो केथू लायक नाई है, तब तोहर बड़की पतोहियो केथू लायक नाई रही, ऐसन हम नजर से दिखाई दिया भाई। टेंशन काहे लियत बाटियो? जैसे हमार पूरे गांव मोहल्ला में नात रिश्तेदार में बुराई करत बाटियो ना, वैसे तोहार भरोसा हम तूरब, तूरब हम बूढ़ा तूरब। ए बड़की पतोहिया के माला जपब ना, हम छड़वाए लेब, छड़वाए। हमें सबके सामने बेइज्जत किए हूँ, हम ऐसे भुलाए नाई जाबे। बड़की जिज्जी के वजह से ना हम बेइज्जत भए ही, एक दाई नाई बहुत बार, और बहुत दाई बर्दाश्त किहन, अब नाई बर्दाश्त करबे, बर्दाश्त के बाहर होई गए। हाँ, अब बड़की जिज्जी के ना हम नीचा गिराई के रहब, गिराई के। अच्छा बे बुढ़ंचो, जौन हमें कौनो काम नहीं सौंपी, सब कुछ बड़की जिज्जी का सौंपे ही। हमार रास्ता बढ़िया होई गया, बढ़िया एकदम क्लियर। मधुबन बाज रही बांसुरिया, टूटि गए शिव जी के ध्यानवा ना। मधुबन बाज रही बांसुरिया, टूटि गए शिव जी के ध्यानवा ना। कहवा से आए हैं शिव शंकर दानी, कहवा से आए सासू अम्मा। चुर तो गए बाटे, अब जल्दी से लाओ, यही में काजू बादाम पिस्ता उस्ता कुल डाल दिए बढ़िया के, इहो चुरी जाई तब। बन गए, खीरियो बन गए, काजू बादाम पिस्ता भी कुल डाल दिहन बढ़िया के। बड़की, या बड़की दुल्हनिया, अरे वो कहाँ धरे है गोदरिया बिछाए वाला? ना हमरे के सासू अम्मा के कौनो काम पुरियात नाई। जाई देखी का मांगत बाटी, दई दे निकार के। जा जेठानी जी जाओ, आज के बाद से ना बूढ़ा तुहे ना बोलइहे और ना तोहरे बिना कौनो काम उनके रुकी। हाँ, अब ना बोलइहे आज के बाद बूढ़ा, अब हम्मे बोलइहे हम्मे, छोटकी छोटकी के माला जपिहैं। हाँ बहिनी, का करी, जीव के जरे हम्मे करे के पड़त बाटे, का करी? यह समझदारी अगर जेठानी जी या सासू अम्मा देखौती हम्मे, जौन नाई आवत तौन समझौती, सिखौती, बतौती नी, त हम्मे का जरूरत रहा ई कुल करे के? लेकिन नाई, नाई हम्मे सिखाइन समझाइन, हमेशा हम्मे नीचा गिराइन हमेशा, त कब तक हम बर्दाश्त करी? नाते जौन भी करत हई, मजबूरी में करत हई, हाँ। और ई ना समझो कि हम ई मछरी गोस या चिकन उकन लइके आए ही। ई सोयाबीन, सोया चॉप हुए, यही लाइके धइ दीत है। अब बूढ़ा आज ठाने ही भजन कीर्तन और शिव चर्चा उर्चा ठाने हई, प्रसाद उरसाद यही बना बाटे, यही धइ दीत है। अब केहू देखी ना तो दंग होइ जाई कि ई का हुए। हाँ, सब कैसे लागी ना कि कुछ नॉन वेज ही हुए, तब तो बूढ़ा गरगराए के दाना पानी लेके जब चढ़िया ना जेठानी जी के ऊपर, तब मजा आई। बहुत भरोसा करत ही ना बूढ़ा, आज भरोसा टूटी। बस यही धइ दीत है काम ओके। अब यहाँ से निकल ली, नाहीं तो केहू देख ली तो नाहीं ठीक बाटे। दू ठो मन नंदियो आए बाटी, का करी बहिनी, जीव के जरे हमें करे का पड़त बाटे। अब बूढ़ा सौंपे रही बड़का जेठानी के ऊपर, उनके सिवा और नंद के सिवा तो यहाँ केहू आए नाहीं बाटे, तो सबके शक ना बड़की जिज्जी के ऊपर जाई। बड़की दुल्हनिया वहाँ चौकी की सजावे में बिजी हई, चली हम ई खिरिया उरिया ले जाए के कप कुल प्रसाद इकट्ठा धई दिए। धीरे धीरे गाँव गढ़ी के मेहरारू कुल अब जुट जइहें, चली बंदोबस्त कई ले, ओकरे बाद फिर शिव चर्चा चालू करा जाए। हे माँ, माता जी, ई का धरा बा दादा यहाँ पे? ई तो जैसे चिकन उकन जनात बाटे, जनात का बा, उहे हुआ उहे। अरे बाप रे बाप, कुल बेधरम होई गए, होई गए कुल बेधरम। बड़की, या बड़की दुल्हन। हाँ, हाँ, सासू अम्मा, का भय? अतना बड़ा कांड कइके मोटका पूछत बाटू का भय? कांड? कैसन कांड सासू अम्मा? का हुआ? का हुआ मोटका? हैं? कराही भर के तू चिकन बनाए बाटियो? का भय अम्मा, काहे ना चिल्लात है? चिल्लाई ना तो का करी बिटिया? घर में इतना बड़ा हम भजन कीर्तन पूजा पाठ रखे है, शिव चर्चा है, शिव भगवान के, हैं? अब देख लिया मोटका का बनाए बाटी, चिकन बनाए बाटी भर कराही। अरे बाप रे बाप! हे भगवान, ई चिकन कहाँ से आइगा दादा? कहाँ से आ जाई बिटिया? ये तार बड़की भौजैया जौन बाटी, इहे तो बनाई चलाई के, हैं? रसोई के संभारे के जिम्मेदारी इन्हीं के दिहे रहन ना, तो इनके सिवा के बनाई, हैं? के बनाई बताओ? अरे बाप रे बाप, ई तो पूरा बेधरम होई गए। पूजा पाठ करे का मतलब बाटे, जब घर में ई कुल चीज आइगा दादा? बड़की जीजी, ई कुल का हुआ है? ए छोटकी, हमें नाई पता ई कहाँ से आया है, हमें नाई मालूम। इतना का बड़की दुल्हन नादान बनत बाटू? खवैया ई घर में सबसे ज्यादा तू ही बाटियो, हैं? इतना नाई तुहे बर्दाश्त होत रहा कि सावन महीना में और तू आज इतना बड़ा हम पूजा पाठ रखी, वह दिना मंगाई लिहू तू खाए के, हैं? तो का मालूम बाटे ना कि सावन भर हमरे घर में ई कुल नाई बनत उनत है, त कैसे तोर हिम्मत भाई बताओ, ई कैसे हिम्मत भाई? ए सासू अम्मा, सही में हम कहत हई, हमें नाई मालूम, हम नाई बनाएन है ना, हमें केहू लाई के दीस ना हम मंगाएन है। सासू अम्मा, हमार विश्वास मानो। ए जेठानी जी, कैसे विश्वास करें सासू अम्मा, हैं? कैसे विश्वास करें? सासू अम्मा, तुहे जिम्मेदारी दिए रही रसोई कर, प्रसाद वरसाद के, हैं? तोहरे सिवा तो केहू आए नहीं, दोनों नंदा आ रही तो फिर ओकरे बाद में देखे ने, सासू अम्मा के साथे लाव लपटी आई गई। पूरा रसोई के प्रसाद अपने बनाई है, तो ई कहाँ से आए, किए लाई से, का अपना मंगाई है, बनाई है, तू ही जनबू ना। आ दुल्हनिया बता, ते अनर्थ ई काम कैसे किए हैं, हैं? कैसे किए हैं? तोका इतना जिम्मेदार हम समझत रहन, हैं? कि इतना जिम्मेदारी हम दिया त बाटी त हमार बड़की दुल्हनिया पूरा करी। हम नाई जानत रहन कि तू इतनी लापरवाह है, इतना खवक्कड़ है, जौन तू बर्दाश्त नहीं हुए इतना बड़ा कांड करबू। तू बिगड़े ना, सब कुछ अच्छे से होई जाए। यह नाते जिम्मेदारी तुहे हम सौंपे रहन, छोटकी के नाई दिए रहन, छोटकी के कि उ ना संभाल पाई। लेकिन अब हमें ना ऐसा लागत बा तुहसे बजाय ना छोटकी के दे दिए होतन तो कम से कम ई नॉनवेज वॉनवेज तो नाई घुसा हुआ था हमरे घर में, कुल बेधरम कई दियू हमार। सासू अम्मा, हमें नाई मालूम ई कहाँ से आए, हमें नाई मालूम, हमार विश्वास करो, हम ना बनाए ना, ना मंगाए ना। नाई बनायू, नाई मंगायू, त हवा से उड़ के चला चला आई गे दुलहिन, एकदम से हमार भरोसा तू तूर दिहू। जतना भरोसा तोहरे ऊपर गुमान करत रहन ना, कुल गुमान और भरोसा हमार मट्टी में मिलाए दिहू, मट्टी में। इतना हमरे गुस्सा लागत बाटे ना कि काहीं बताई, मारत नाहीं, बस इतना जान लियो, हमरे अखिया के समनवा से हटि जाओ। और बिहान के हुआ तो सुबियरे ना अपन बोरिया बिस्तर बांध के चली जाओ अपने नैहरे। दो चार 10 दिन आयु ना हमरे घरे, आयु ना। जब हमार गुस्सा शांत हो जाए ना तो हमरे आँखी सामने पड़ियो, बताइ दीत है। अरे अम्मा, अम्मा, शांत, शांत होइ जा, शांत। गुस्से के ताव में ना इतना बड़ा फैसला, इतना बड़ा उ ना कर अम्मा रे, शांत होइ जा। हाँ अम्मा, शांत होइ जा, शांत, गुस्सा ना कर अम्मा रे। अरे नंदरानी लोग, कैसन बात करत बाटियो? इतना बड़ा घर में सासू अम्मा ई पूजा पाठ रखे बाटी और ई कांड किहे बाटी, आए जेठानी जी, तो गुस्सा नाहीं आई? जबकि इतना भरोसा करत रही सासू अम्मा, भरोसा तूर दिही, आए जेठानी जी, तो गुस्सा नाहीं आई? नंदरानी लोग, कैसन बात करत हियो? ए छोटकी भौजी, अम्मा, हमें तो बिल्कुल भी नाहीं विश्वास बाटे कि बड़की भौजी ऐसन कह सकत ही, काहे कि आज से हम नाहीं बड़की भौजी का जानित है। जहाँ तक हम जानित है, बड़की भौजी ऐसन बिल्कुल भी नाहीं कह सकत ही अम्मा रे। हाँ अम्मा, बड़की भौजी नाहीं कह सकती, हमहू का पूरा भरोसा बाटे, कुछ तो बात बाय। कुछ सामने बाटे बिटिया लोग, तबो कहत बाटू बड़की भौजी नाहीं किहे होइहैं, बड़की भौजी नाहीं किहे होइहैं। तो नाइन का समनवा का जिम्मेदारी दिया ना, ना कि प्रसादी बनावे के तहार जिम्मेदारी बा, अच्छे से निपकाई, हैं? एकरे सिवा के आए है रसोई में? छोटकी दुल्हनिया का तो हम कौनो काम सौंपे नाहीं रहन, उ तो आइस नाहीं, हैं? तो किया बनाई दीस बताओ, किया लइका आ है? उ तो पता नाहीं रे अम्मा, लेकिन हम जानित है बड़की भौजी ऐसन नाहीं कह सकती, तो नाहीं कह सकती, का जान लियो, नाहीं कह सकती। हाँ नंदरानी लोग, हम नाहीं किए है, ना हम बनायन, ना हम मंगायन है। हम इतना बड़ा भूल थोड़ी ना कर सकीत है। आखिर हमहू तो भोलेनाथ के भक्त होई, हम अपने भोलेनाथ के साथे ऐसे थोड़ी ना कर सकीत है नंदरानी लोग। हाँ, हाँ भौजी, हम जानित है, तू ना किए होबू। जे केहू भी किहे बाटे ना, बहुत गलत किहे बाटे, गलत। भोलेनाथ ओका माफ ना करिहे, माफ। ए अम्मा, ते बिल्कुल टेंशन ना ले, जे ई कांड किहे बाटे ना, अब्बे भजन कीर्तन जब चालू करवइबू शिव चर्चा ना, तब जरूर ओका भोलेनाथ दंड दीहे, दंड। अब्बे पते चल जाई अम्मा थोड़े देर में कि किए ई काम किहे बाटे। अम्मा, अगर घर के मनई ई कांड किए होइहैं, तबो सजा मिली, और बाहरे के मनई किए होइहैं, तबो सजा मिली। हमरे सब नाहीं देखित है, लेकिन भगवान सब कुछ देखत हैं, सब कुछ। हाँ, तो ई करनी का सजा भगवान जरूर दीहैं अम्मा रे, भरोसा रख भोले बाबा पे। अरे बाप रे बाप, हम तो भुलाई गए रहन कि मनई नाहीं देखत ही, लेकिन भगवान तो देखत ही। कहूँ कुछ हुए ना जा हमें। ए अम्मा, अब्बे जब ते चर्चा चालू करवइबे ना, तब्बे उ जरूर अभुआई। अब्बे अभुआई, अपने मुँहे कुल बताई कि के किहिस है, के नाहीं किहिस है। हाँ, सच्चाई जब मालूम पड़ जाई के किहिस है ना अम्मा, तब तेका सजा दिहे। जौन तोका सजा दिए के रही दिहे अम्मा, लेकिन ऐसे बड़की भौजी का कोनो सजा मत सुनाओ। ई बड़की भौजी एकदम से ना बेगुनाह है, बेगुनाह। ये नाहीं कुछ किहे, वही हमें पूरा भरोसा बाटे। चलो बिटिया, तोहर लोग कहत हू तो मान लीत है, चलीत है चर्चा चालू कराइत है, लेकिन ई खीर नाहीं चढ़ी, ई खीर नाहीं चढ़ी। हाँ, हम अलगे से आपन खीर बनाइत है, पूरा घर हमार अपवित्र होइगा, अपवित्र। का बताई, मेहरारून के भी बोल दिए ई गाँव गढ़ी के, नाहीं तो कैंसिल कर देतन, कैंसिल। सब तैयारी होइगा बाटे, का करी, अब हमें कराही का पड़ी। हाँ, अम्मा, शिव चर्चा चालू कराओ, अब पता चल जाई कि करिस ई कांड। रे दादा, रे दादा, गाँव मोहल्ला के मेहरारून के सामने हमें बेइज्जत नाहीं होए के बाटे। एक काम करीत है, हम सारा सच्चाई बताई दीत है। चलो बिटिया लोग, चलो। आ, बड़की भौजी, आओ, चलो, बैठा जाए, शिव चर्चा चालू करा जाए। हाँ, नंदरानी, चलो। ए नंदरानी लोग, जेठानी जी, सासू अम्मा, रुका। का होई गे रे छोटकी दुल्हनिया? का बोलावत है? का रोकत है? बोल। सासू अम्मा हो, नंदरानी लोग सही कहत बाटी। बड़की जेठानी जी ना, ई नाई रखी है चिकन, ऊ हम रखेन है। का? हम मारी की गरियाई की तुहे तोरे नैहरे भेज दी, बताओ हम का करी, का करी बताओ? इतना जीवाजी इतना परेशान कई दिहे बाटी कि हम एकदम से तुसे कचाई गए है, कचाए। उहे हम कही कि बड़की दुल्हनिया से इतना बड़ा गलती कैसे होई गए, हैं? ते काहे किहे ऐसे बोल, काहे किहे ते हमरे पूजा पाठ में भंग काहे डाले है बोल, काहे डाले है? ओ, का है सासू अम्मा, हम ई कुल नाहीं करे चाहत रहे, लेकिन हम मजबूर होई के किए ना, मजबूर। हमें अपना और जेठानी जी मजबूर कई दी ई कुल करे के लिए। अरे छोटका, हाँ, हम का कई दिहन? जेठानी जी, तोहरे ही वजह से तो, तोहरे ही वजह से तो सासू अम्मा हरदम हमें नीचा गिरावती, हमेशा हमें डांटत बोलत रहती, हमेशा हमें कहती निकम्मी बाटी, कौनो काम के नाहीं बा, कौनो काम के नाहीं बा। अगर हमें घर में दुई थप्पड़ मार भी दिया ना तो हम बर्दाश्त कर लेबे, लेकिन चाहे जे बैठा रहे, चाहे गांव मोहल्ला के मेहरारू हुए, चाहे जे हुए, सबके सामने हमें फटकारे। गुणगान गावत रहती, हमेशा तोहरे ही माला जपत रहती। यहाँ तक गांव मोहल्ला के नाई, अब तो नात रिश्तेदार तक फोने में होत है कि हमार बड़की जैसे बा वैसे छोटकी नाई बाटी। तो हमें ई कुल सुन के बहुत तकलीफ होत है। अरे हमरे जौन नाई आवत है, तौन तोहरे लोग बताए सकत हो ना। अबहिन तक हम पढ़त रहेन, लिखत रहेन, नाई कुछ सीख पाएन। महतारी बाप शादी ब्याह कई दिन उम्र के साथे साथे, तो हमार कौन गलती बाटे? अरे इंसान कुछ ससुरारी में सीखत है, कुछ नैहर में सीखत है, तेकरे मतलब ई नाई कि उ खराब बाटे। लेकिन ना सासू हमार समझी और ना जेठानी जी, हमें हमेशा बेइज्जत कीन, हमेशा। तू बदला लिया त बाटी हो छोटका दुलहिन, हाँ? अरे जे जैसे रहत है वैसे कही जाई ना। अरे तू बैल बरद है तो बैले बरद कही जाबू ना। अब बड़की दुलहिनिया हमार जिम्मेदार बाटी, जिम्मेदार, तो उ जिम्मेदारी समझत ही तो ओकर बड़बड़की करब नाई, मान रख करब नाई, तुहू वैसे करो। बहुत कोशिश करी थे सासू अम्मा करे के लिए, हमेशा तुम्हें खुश करे के लिए कि ऐसन कुछ काव करी जैसे सासू अम्मा खुश हो जाए, लेकिन जब हम चली ला अच्छा करे तो ओकर उल्टा हो जाता है। हमें डांटे चिल्लाए लागत हो तो हमसे और भी काम बिगड़ जाता है। ए जेरा कहत बा पकड़ न झोटा हिलाए दी हिलाए, मारी ये गलवे गलवे ना कान में बहिर होई जाता हार। घर का लायक तू है नाई, है नाई तू हमरे घर का लायक। हम यही लागे तोहार बोरिया बिस्तर बांधी थे और निकल जा तू अपने नैहरे जा, वहीं तोहार गुजर बसर होई, हमरे किहाँ ना होई। अरे सासू अम्मा, तू जौन समझती हो ना, ई चिकन हुए मटन हुए, ऐसन कुछ भी नाई है। तोहार पूजा पाठ कौनो भंग नाई भय बाटे। ई सोयाबीन सोया चॉप हुए, सोया चॉप के सब्जी हुए, जैसे लागत है कि चिकन हुए, ऐसन कुछ भी नाई हुए। कुछ भी हुए, गलत तो कियो ना तू, हाँ? कियो ना गलत? हमरे नजर में बड़की गिरावे चाहत रहू, हाँ? तू बनी चाहत रहू, हमरे मुड़वा बैठ के चढ़ के रहे चाहत रहू, ना चढ़ पैबू। तू बड़की कभो नहीं बन सकत हू, कभो। तू कुछ भी कह लिया हो। चल ते अपन बोरिया बिस्तर बांध, निकल यहाँ से, निकल। हे, एक तो गलती करे है और ऊपर से फिर इतना बड़ा गलती करे जाती हो। अब बिटिया, हम का गलती किए है, हैं? हम का गलती किए है? आई जौन बाटी आए बाटी तार छोटकी भौजैया, जौन बैली बरदी बा, जौने कुछ आवत जात नहीं। देखती हूँ कितना बड़ा कांड की है। हाँ तो अम्मा, गलती तहार बाटे और साथे साथे ना बड़की भौजियो गलती बाटे, तब वो की से जौन की से तोहरे लोग के गलती की वजह से। हे नंदरानी लोग, हमरे सबके कौन गलती बाटे, हैं? हमार सासू अम्मा का हमार कौन गलती है? गलती है भौजी, बहुत बड़ा गलती बाटे। अरे उ तहार देवरान हो, तोहर छोट बहिन के जैसे बाटी, बहिन के। अरे ओकरे जौन चीज नाई आवत बा तो तहार फर्ज बनत है कि तू ओका बताओ, सिखाओ। हाँ, लेकिन तू नाई बतायो ना सिखायो, तो जैसे ओकरे समझ में आवत है तैसे करत ही, आय, बने के सिवा बिगड़ जात है तो डांट पड़त है ओका। जी गलती तो बा ना तोहरो, हैं? ऐसे नाई रहे के चाही, ऐसे घर नाई चलत है जैसे तोह लोग रहत हो। ऐसे रिश्ता ना टूट जाई, टूट, दरार आ जाई, दरार। आज छोटकी भौजी जौन कीन है ना, तोह लोग के गलती को जैसे कीन है, नासमझी को जैसे कीन है। समझदारी दिखौते तो ऐसन कुछ भी नाई हुअत। अरे सब कुछ सब ना अपने नैहरे में सीख के नाई आवत है या भौजी, सब कुछ नैहरे में सीखत है, कुछ ससुरारी में सीखत है। तो अपन बड़ी बहिन समझ के, बड़ी बहिन होई के ही तू छोट बहिन के अगर मदद करती अपने देवरानी के तो गलती नाई हुअत, सब कुछ वो सीख जात और तोहरे खान करे धरे लागत। अम्मा, बड़की भौजी कम, सबसे ज्यादा गलती तो तहार बाटे, जौन इतना बड़ा तू नासमझी देखायु है। समझदार होए के बावजूद ही इतना बड़ा नासमझी करत बाटे, ई उम्मीद नाई रहा अम्मा तुसे। हम कौन नासमझी देखाई दिहन बिटिया? कौन आई नासमझी दिखाए अम्मा, हैं? एक पतोहे के ते माला जपत है, एक पतोहे के ते बेइज्जत करत है गांव मोहल्ला नात रिश्तेदार में, तो केहू के भी बुरा लागी। छोटकी भौजी के जगह है ना, हम ऐसे रहतन, हमरे साथे हुअत, हमार सास करती तो हमहू उहे करतन। हाँ, छोटकी भौजी की ही है ना, हमहू उहे करतन हमहू, लेकिन समझदारी तोहरे लोग नाई देखायु, तब्बे उ गलत रस्ते पे चढ़िस है। करे नाई आवत कुछ जात रहा, तो सास रही सास, सिखावे के चाही, समझावे के चाही, दुलहिन ऐसे करो, दुलहिन ऐसे बोलो, दुलहिन ऐसे बैठो, दुलहिन वैसे करो, हई बनाओ, हऊ बनाओ, बैठ के सिखाओ ना। एक ठो तार पतोह बड़ी बाटी, वसे कहो, सिखावे, समझावे, कैसे घर में रही जात है, ससुरारी में कैसे रही जात है। ई थोड़ी ना कि सब कुछ सब सीख के आवत है और नाई आवत है का सबके सामने बेइज्जत करो अम्मा। हाँ अम्मा, केहू के सामने केहू के डटबू, चिल्लाबू, ओकर बेइज्जती करबू, ओकर बुराई बतुआबू, तो बुरा लागी ना। और लाख कोशिश करत ही कि हम काव करी, काव करी, जैसे सब खुश हो जाए, लेकिन ओकर बने के सिवा बिगड़ जात है, तो तोहरे लोग के संभारे के जिम्मेदारी बाटे कि ओका संभारी, ओका समझाई, ओका सिखाई, बजाय ओकरे डांटे चिल्लाए। चिल्लाए लागत हो तोहरे लोगे, डांटे लागत हो, ओकर बुराई बतुआए लागत हो, सबके सामने ओका बेइज्जत करे लागत हो, तो ई अच्छा बात नाई बाटे अम्मा। सही कहत हो बिटिया, सही कहत हो, गलती हमार बाटे सबसे ज्यादा, जौन अपने दोनों पतोहे में भेदभाव किहन और बड़की पतोहे के हमेशा ऊपर रखेन और छोटकी पतोहे के हमेशा नीचा गिरावे के कोशिश किहन। ए छोटकी दुल्हनिया, हमें माफ कइ दे। आज के बाद हम केहू के सामने ना तोका डांटब, ना बोलब, ना अपने नात रिश्तेदार में तोर बुराई बतुआवे। जौन कुछ भी तुहें आवत है, तौन ठीक है, जौन नाई आवत है, हमार जिम्मेदारी बाटे, हम सिखाई। बड़की दुल्हन हईन, वह सिखइहैं, लेकिन कभो भी तुहें अब हम नाई बोलब कि तू कोनो काम के नाई है। हमें माफ कइ दे दुल्हनिया, हमें माफ कइ दे, हमें माफ कइ दे अपन महतारी समझ के। हाँ छोटकी, हमें भी माफ कइ दे, हम भी नासमझी वाला काम किहन। हमें भी तुहें सिखावे के चाही, समझावे के चाही, जौन चीज ना आवे तुहें हमें बतावे के चाही, लेकिन हमहू नाई बताएन, नाई सिखाएन, नाई कुछ किहन तोहार हेल्प। हमें माफ कइ दे छोटकी, हमें जाने अनजाने में हमसे बहुत बड़ा गलती होइ गई छोटकी, हमें माफ कइ दे। माफ कइ दे दुल्हनिया, माफ कइ दे, तोरे आगे हाथ जोड़ीत है। अरे अरे सासू अम्मा, ई हाथ वाथ मत जोड़ो, हाथ जोड़ के हमें शर्मिंदा ना करो। ई हाथ ना माफी मांगे के लिए नहीं, आशीर्वाद देवे के लिए है। हमें आशीर्वाद दियो, जौन हम अपने ससुरारी में अच्छे से सबके दिल जीत लेई। माफ किहन, आपके भी माफ किहन, जेठानी जी के भी माफ किहन, और आपो सब हमें माफ कइ दो हमरे करतूत पे। नासमझी वाला तो हमहू काम किहन है, लेकिन का करी सासू अम्मा, हम मजबूर होइ गए रहन, हमें माफ कइ दियो। चल ठीक बाटे दुल्हन, सबसे गलती हुआ थे, हमहू से होइ गए, तुहू से होइ गए, लेकिन अब अच्छे से रहा जाई, समझदारी से रहा जाई, ठीक है? ठीक है सासू अम्मा। हमहू के माफ कइ दे छोटकी, आपन बड़ी बहिन समझ के। एक्के शर्त पे माफ करब जेठानी जी, हमें भी अपने जैसे बनाओ, हमें भी सिखाओ कैसे खाना पानी बनत है, कैसे सबके खुश कइ जात है। अगर हमें सिखैबू बतैबू तब्बे हम तुम्हें माफ करब। हाँ हाँ छोटकी, जरूर जरूर, हम सब कुछ तुम्हें सिखाइब, सब कुछ, सब कुछ तुम्हें सिखाइब, अपने जैसे ही तुम्हें बनाइब। हाँ नंदरानी लोग, आप लोग के वजह से जौन हमरे घर में जौन गलतफहमी रहा, कुल दूर होइ गए। हमार सास और हमार जेठानी अब हमरे साथे साथे अच्छे से हंसी खुशी से रहिहैं। आप लोग के वजह से भय है जौन भय है। अरे छोटकी भौजी, जौन गलत है तौन गलत है और जौन सही है तौन सही है। तो गलत के हमरे लोग साथ नाहीं दीत, हमेशा सही के साथ दीत है। तो जौन सही बा तौने का हम बोलत है। हाँ भौजी, अब सब जनी मिलजुल के अच्छे से रहो। चलो अम्मा, जौन तो टेंशन रहा, उ तो टेंशन बाटे नहीं, ई कौनो चिकन मटन नहीं हुए, सोयाबीन सोया चॉप हुए ना, तो खीर तो अब और घर दोनों पवित्र बाटे, पवित्र। ले चलो अब जल्दी से, देखो गांव मोहल्ला कुल मेहरारू जुटी गई हैं, केउ जान ना पावे कि घर में का भा है, ठीक है? ठीक है बिटिया, कुल भोलेनाथ के कृपा हुए, हमरे गलती के जौन आज सुधार कीन ना, बहुत बहुत धन्यवाद भोले बाबा, जौन हमरे पतोहे के और बड़ा कौनो कांड करे से बचाई लियो, हमरे सबका अक्किल बुद्धि आई गए। सही कहत बाटिउ सासू अम्मा, भोलेनाथ के ही कृपा बाटे। अब चलो सासू अम्मा, शिव चर्चा चालू करा जाए। चल छोटकी दुल्हनिया चल, आज हमार दोनों पतोह मिलके बैठिहैं शिव चर्चा में और शिव चर्चा चालू करिहैं। चल। सही कहतू सासू अम्मा, हमहू और जेठानी जी बैठी शिव चर्चा में। पतोहा तोहरे दोनों जनी बैठो, चला। चलो सासू अम्मा।